हाँ, दबाओ जल्दी, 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 जल्दी दबाओ बहिनी। हाँ, बहुत अच्छा गोड़ दबावत ही चिनकिया। हे दादी, हमहू अच्छा गोड़वा हथवा दबाई थे ना, चिनकिया जैसे। हाँ, हाँ, तुहू अच्छा दबावत ही। हाँ। ए दादी, हमसे अच्छा नाई दबावत ही पिंकी ना दादी। हाँ, दूनो जनी अच्छा दबावत ही बच्चा, दबाओ जल्दी जल्दी। तोहरे माई के तो सहुरवा नाई न है, सहुरवा रहि के का करी, जब उनके गोड़वा रून है बाटे, कौनो चीज कइ नाई पावत हिन, गोड़ भारू बाटे। हाँ, गोड़ भारू से ज्यादा तो उ असकत ही भय बाटिन, असकत उनके बहुत लागत है, काम नाई करे चाहत ही। ओ का, 2 घंटा से गए हैं कुआं में फिर पानी निकारे, अबहीं तक नाई आई। तिराई गई तोहर माई बहिनी। का भय ललकी, कलिया गए रहे अल्ट्रासाउंडवा करवाए, कुछ कहे रहा डॉक्टरवा? हाँ अम्मा, कहत रहा लड़कवा ठीक बाटे। का लड़िकवा लड़िकवा करे हयू? बेटवा हुए का लड़िकवा लड़िकवा करे हयू? फिर तोहरे बिटिया हुई, अब की बिटिया हुए तब देखो, तोहार ठिकाना ना लगाई बिया। का हुआ चिंकी मिंकी, अपने दादी गोड़ दबावत हियो का? आई गई, इनके जरूरी रहत है मटकना के गोड़ दबावत ही, टूटी पर जात है, देख लेथिन कुछ करत तो। आई रे मोरी मैया, आई रे मोरी मैया, मोरी महतरिया, ललका हो, तू का ई करत ही हो रे मोरी मैया? एतना वजन वजन चीज तू उठाइबो, एतना गरू गरू, अरे दादा हो। मने तू तनको ख्याल बाटे कि नाई? वैसे मेर हयू, और फिर भी सड़ी है उठावे। आए बाल्टी भर भर पानी, कहाँ गए रहे हो? का करी बड़की जिज्जी, गए रहे ना कुआं में से पानी निकारे। हाँ, हमरे क्या बाटे, क्या करी, करही के पड़त है मजबूरी में। वैसे देखत हो दुनिया भर एक सुनित है, नाई करत तो और। का जानी का हुई, का हुई जाई। हे मटकना, मटकना हो। तू ढेर जानत हू, जेकरे पेटे में लड़िका रहत ही ते काम नाई करत है। आय, वैसे भी कौन कही इनके बेटवा हुअत है, इनका एतना उ दुलार करा जाई। बिटिया तो होत हिन, तो काम नाई करिहैं तो का मूड़े बैठिहैं, बेटवा होत तो के जाना बैठाई लीत मूड़े पे। तीन ठो बिटिया भई गा बाटी, अब की चौथवा बेटवा, बिटिया हुई। अब बिटिया हुई, तो इनके नैहरे ले जाए खदेर का का आइब। यहाँ राखब ना, इनके ठिकाना ना लागी। जेकरे बिटिया रहत हिन, तेकर कहूँ ससुरारी में ठिकाना लागत है। जब इनके लागी, ले जाके वहीं का आइब, अपने माई लगे वहीं रहिहैं, 10 ठो बिटिया लइके। वंश नाई जागे दीहैं हमरे बेटवा के, अक्को लड़िके लाई हुई हैं। हैं? ए दादी, हम तुहे छोड़ के नाई जाबे। हे दादी, हमहू के ना खदेरू घरा में से। हे बूढ़ा, ढेर का बोलत हू? कबू लड़की जानबूझ के बिटिया पैदा करत ही? जौन रही पेटवा में उहै तो होई, ओकर कौन गलती बाटे? जो नाई ओका सुनावे। हाँ, तोहरे नाई बिटिया भय रही, तुरंत तोहरे बेटा होई गरा बुढ़ंचा, बूढ़ा मारो। हैं, तोहरे तनको अक्किल अक्किल बाटे, बिटिया कहूँ बहाई रहत ही। बहाई रहत हुए चाहे ना बहाई रहत हुए, यही लागे लिया जाइत हन, इनका महतारी लागे का आइत हन, वहीं बिटिया होई त वहीं रह जइहैं, बेटवा होई त लिया लाइब। हे बूढ़ा, इतना आसान नाई बाटे घर में से खदेरब, जाने कि नाई? चिंकिया के पापा लगे अबे फोन लगावत है, तोहार बहुत नाटक होई गए बाटे। हमरे बिटिया होती तोहरे बल पे पैदा करी थन का? हैं? तू खियइबू जियइबू का जिंदगिया भर? यही में तो शेर है यो बुढ़ंचा, बूढ़ा मारा जितना इज्जत करी तो तोहार उतने। बिटिया भई, बिटिया भई, अब हमार जीजी तू ही बताओ, हम बिटिया भई तो कहाँ बहाई देई हमरे बिटिया बन के? हम खुदे छोड़ के चल जात हई घर दुआर, रहो बुढ़ंचा बनाओ खाओ, ई बिटियवन के छोड़ के जाबे ही तोहरे मुड़े पर रहिया, जाइत हन अपने नैहरे अपने माई लगे रहब, बेटवा होइ जाई तो ना आई, बिटिया होइ जाई तो फिर आइबे ही, तोहार जिद के हमार जिद, नहीं का बुढ़ंचा। हे ललकी, तोका कहूँ ना जाए के बा, चल, त हमरे घरे रहे, हम तोका बनाइब खियाइब, जब तक तोरे लड़िका ना होइ जात है, आ होइ जाई तब हमरे ही किहाँ रहत है, ई बुढ़ंची किहाँ आए ना। हाँ, हाँ, जाओ, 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 लिया जाओ, जाओ। ना जा बड़की जिज्जी, ई बुढ़ंचे के मन बढ़ जात है, हम काहे जाई दूसरे घरे, यहीं रहब। हाँ, कौने नाते जाई? जाबू कैसे नाई, होए तो दे बिटियावा, ना भगाई दिहन घर से तो कहियो का। अच्छा ठीक बा, आवे दो वक्त तब देख लेवा जाए।